कहाँ है? वो छुटकीवा कहाँ उनरी ही? अबे नहीं उनरी। अबे कहाँ? वह नहीं उनरी तो तुम कुछ ना कहिया, और मैं ना उनरती हूँ ना तो धरती उठा लेती हूँ। अरे अइस बात नहीं है दुलहिन। अरे नहीं अम्मा, मैं बहुत दाईं ठीक हूँ। गुड मॉर्निंग मम्मी जी, गुड मॉर्निंग दीदी जी। आई छछवाल, गुड मॉर्निंग। काहे दुलहिन, आज कुछ जल्दी नहीं उनरि आई हो? है ना मम्मी जी, मुझे भी लग रहा था। जाती हूँ, 2 घंटे और सो लेती हूँ। ओए, रुक जा ऐसी। आ नहीं सोई हो तो ढंग ते। 2 घंटे और सो लेती हूँ मम्मी जी। दोपहरा के अपने बिल ते निकरी ही, अब फिर कहत ही सो लेती हूँ। Mummy ji, that is not bill, that is room. अरे, अरे, तोरी अंग्रेजी मा आगी लागे। मम्मी जी, that is bill नहीं, that is room. ये कब बोला मैंने? अम्मा, वो कहावत नहीं सुने का? देसी कुतिया विदेशी बोल। हाँ, सही कहत हिया। दीदी जी, इसका क्या मतलब हुआ? रहन दे, ज्यादा मतलब ना समझो। आके खाना बनाओ, मैं दूसर काम देखूं। हाँ दुलहिन, यहू का कुछ सिखावत जा, नहीं दुई पैसा का सहूर नहीं है एके। बस मम्मी जी, मम्मी जी करत फिरा करत ही दिन भर। अम्मा, फिरो तुम वही का पतियाती हवा। आई, मैं नहीं पतियाती हूँ। पहिले मैं सोचती रहूँ कि शहर ते आई तो हुसियार हुई, पर मैं का जानूँ कि बुद्धि में गोबरे भरा है, गोबरी राम के। मम्मी जी, गोबर से बुद्धि नहीं बनती है, सेरेब्रम में बुद्धि होती है। एक तो मैं एक ही अंग्रेजी ते बहुत परेशान हूँ। सेरम, सेरम धोखा कहत ही। मम्मी जी, सेरम नहीं, सेरेब्रम। उसी से बुद्धि काम करती है, इमोशंस काम करते हैं। काहे दुलहिन, तोरे कुछ पल्ले परी रहा या का कहत ही? तुमका विज्ञान पढ़ावे में लाग ही, अउ का कहत ही? अरे भगवान। मम्मी जी, साइंस में मैंने पढ़ा है, ऐसा सब कुछ दिया हुआ है। दुलहिन, दया करू, तू मोखा साइंस न पढ़ाओ, तू मोखा शुद्ध दुई रोटी सब्जी दई दे, वह मोरे खातिर सब कुछ है। मैं का करूँ तोरे साइंस का बताओ? काम करे का धेलही भर सहूर नहीं है, अब मोखा पढ़ावे चली ही साइंस। का करूँ मैं तोरे साइंस का? मम्मी जी, बताइए क्या करना है? जा, मोर धोती धरी ही और मैं प्रेस मारी दे जाए, जा। प्रेस तो कई लेती है ना? I will try my best. का? कुछ नहीं मम्मी जी, करती हूँ। जा, और ध्यान ते। मम्मी जी, मैं अपने कपड़े भी कर लूंगी क्या? हाँ, कई लीनिस, जा। खाना में का बना रही है दुलहिन? आलू उबाला यहाँ धरा हूँ अम्मा। आई तो का उबाली उबाला मचाए है, सब्जी सीधा काट के छौंकती। सब्जी नहीं सोहाती है उनके, एक मैं नहीं बनाऊँ। हाँ, छप्पन भोग चाही तुमका, कहाँ आलू सोहई है? मम्मी जी! का हुई गा? मम्मी जी, साड़ी जल गई। का? जला दीन्हे? हाँ, खूब जलावा कपड़ा, कौन कपड़ा के कमी हवे? झिंगुरवा फिर भेजी देई। लेकिन मम्मी जी, मेरी नहीं, आपकी साड़ी जली है। अरे या मेहरिया मोखा जिए न देई। बताओ मोरे, वो एतनी नीक साड़ी रहे, मोखा मन पसंद रहे मोरी, आ या मेहरिया जलाए आई। मन तो ऐस करत है कि एहू का फूंकी देउँ जाए। तुम्हार हुसियार बहुरिया है अम्मा। एथे कही दे कि टरी जाए दरे ते, मैं क्या मुँह नहीं देखना चाहती हूँ। ए छोटकीवा, तू प्रेस रहन दे, उनका कपड़ा का पैर रहन दे, तू जा, बर्तन परे हुई हैं तो उनका धो ले जाए। ओके दीदी जी। धोती तो भले जला दीन्हेस, बहुत बहुरिया मो शहर के बहुरिया। फिर कुछ फोरेस। अरे का भा? मम्मी जी। हाँ, हाँ, अब का टोरेउ? मम्मी जी, वो कांच का ग्लास टूट गया जो दीदी के मायके से आया था। अरे दादा, वो मोरी अम्मा के चिन्हारी रहा है, टोर दीन्हस या मेहरिया। तो ओथे मैं बदला लई लेहूँ, तू है कौने चक्करे में? एक तो खाना के चक्करे में मैं एथे कह दीन हूँ, तुम टोर टारी के चली आई। तू खाना देखुआ के, देखो जाके मैं बर्तन। ओके दीदी जी। का बताऊं, देखो जाके महू अपनी धोती के का हाल है, का करे होल कई मारा है। एक आध जगह हो तो मैं साड़ी का कटवा देती हूँ। अब बताओ का करूँ, मोर मन पसंद साड़ी रहा या मेहरिया एक दिन में तापी के धर दीनस। तोरे गिलास है फूट है? हाँ अम्मा, एकदम चूर चूर, टुकड़ा के टुकड़ा, राई राई हुई गई। का करूँ, मोखा गुस्सा तो बहुत आवत है, पर का करूँ? मम्मी जी! अब का कीन्हस? आलू जल गई, उसी भगौने में चिपक के काली हो गई हैं। ये मेहरिया लागत है कसम खाए हर काम बिगाड़े क्या। ये जब एक दिन में इतना काम बिगाड़ी डाइस, तो रोज करी तो का दशा हुई है। मम्मी जी, बताइए अब क्या करना है? ये मेहरिया खिसिया नहीं रही है पूछा ना कि अब का करे का है। दुलहिन, तू कुछ न कर, दया कर मोरे ऊपर। तू ना बस रील बनाओ और उछल कूद कर, बस तू इतने ही लायक हा। ओके मम्मी जी। हाँ जा, अपने कमरा में खूब रील बनावा जा, जा। ऐस बहुरिया पाके मैं तो धन्य हुई गई।